हम जौन कहब करबे? ए, जौन कहा तुरंते कह देबे यार। एक दिन बरे आपे गाड़ी उधार दे दे। ई भाई नहीं पाए। बस ये रह गए? हाँ। पागल, आवारा कुत्ते, कमीने, नाली के कीड़े, मलेरिया के मच्छर, ये सबसे दूर रह भैया, नहीं तोरे जौन बीमारी हो सकत है। चला भाई, शुक्र करा के तो आने मौके पे कामे, गाड़ी मिल गई, जाब नहीं होते अब। ले भैया। ई का हुआ? अरे यार, गाड़ी या चक्का। लाओ, सिमो के लगे फोन करी, सबसे पहले वही बताई। हेलो शिवम। हाँ प्रेम भैया। कहाँ बाट्या? यार, ई बगियन तो बाटे। बस वही खड़ा रहा, हिले जिन तनको, हम आवत है, आए। चला ठीक है, 1 इंच नहीं हिले यार। हाँ बस ठीक है, वही रहा, आवत है हम। हाँ ठीक है, जल्दी आओ। कहो शिवम, शिवम, ए शिवम। का बा? का बा, ऐसे का खड़ा है? तू तो कहा ऐसे हिले उले जिन, इबरे मुझे खड़ा ही। अरे यार, हमार कहे के मतलब रहन भैया कि बगिया छोड़ के कतो जाया जिन, यहीं रहा। अरे यार, हम सोचे यार, कहे कि कोई इंच हटा जिन, इबरे की खड़ा हो गया। एकदम हाँ, लंठ के लंठे तू रह गया। यार, लंठ ना कहा करा यार। काहे का? तब चिढ़ावत है यार हमका। आइए है वैसे लंठे से तू। का, कितने बताया, बतावा। अरे यार, जानता आज हमका इतनी बड़ी खुशी मिली, इतनी बड़ी खुशी मिली, का बताई यार तोका हम। और कितना बड़ा रहन जोन तू इतना बड़ा खुशी पाई गया तू? अरे यार, सुनबे तो, जात रहे आज हम इंटरव्यू दे। हाँ, हाँ। जैसे मेट्रो पे, मतलब बैठे ना मेट्रो पे। हाँ। एक लड़की आया यार, हमका कहिस ना, हाँ। "प्लीज, चेयर छोड़ दीजिए, ये महिला सीट है।" तो एमे कौन खुशी की बात आ यार? अरे यार, पहली बात कोनो लड़की हमसे बात किहिस। तो इतना खुशी मिल गए? अरे यार, हम यही चक्कर में भी मेट्रो पर से उतरे तुरंत, चला इंटरव्यू देना आ गए नौकरियों छोड़ के। अब यार, घर का बताउबे फिर? घर ये बता देब ना कि एक लड़की हमका मेट्रो में प्लीज कह दीस ना, उहे बतिया हमरे दिल पे लाग गए यार। यही तो जौन अटे हम सब चीज छोड़ छाड़ के चला आए, बता देब ऐसे। यार, हमका सब लंठ कहत है कि हमसे बड़ा तू लंठ है। एक हाथ लागे तो भाई ना अंदर हो गया खोपड़ी तो है। का अंदर बतावा, हम सब नौकरी है तो पावत ना, तू नौकरी छोड़ देता है। अरे यार, पहली बार कोनो लड़की बात कह रही हमसे, आए। तो ये खुशी में मतलब तोका कहे होते कि कूदू जाते। अरे वो समय हम कूद जाई। तब तो यार ठीक है तो सिस्टम। हाँ। हमें सबके कह दी ना कूद जाबे। तो कम चूतिया दिखाते का? हाँ, ओकर कहे तो उठ गया, नौकरी छोड़ के चला आया। अरे यार, तू सब हमेशा मेरे साथे रहता है, उ ना रहता है। चला ठीक है। हाँ, तू हमारा सच्चा दोस्त है। यार, मैं यार पूछे के दे रहा यार। हम जौन कहब करबे? ए, जौन कहा तुरंते कह देबे यार। एक दिन बरे आपे गाड़ी उधार दे दे। ई भाई ना हो पाए। बस ये रह गए? हाँ। पागल, आवारा कुत्ते, कमीने, नाली के कीड़े, मलेरिया के मच्छर, ये सबसे दूर रह भैया, नहीं तोरे जौन बीमारी हो सकत है। यहाँ सोचे हमका कहा था। अरे यार, तोका ना कह सकती, गाड़ी का दोस्ती में दरार थोड़ी है। हाँ यार, जानता यार, बाबा बिगड़त है यार। एक बार लग गया, ठोंक दिन, तोड़िए मार खाए रहे हम घरे। चला ठीक है। चला ठीक है, हम जाते बोकरी चरावे। हाँ, हाँ, जा। ठीक। बंद कर दी भाई। का करता तो सही हियाँ? देखात नहीं ना का करता है? पानी लगाए रहे का? हाँ, हो गया खेती, मैंने बंद कर दी। यार, तू इनसे के काम रहा? बतावा। मुकरबे त ना ना? हाँ, मैं ना कर नहीं, बतावा। तू तो यार हमारा पक्का दोस्त है एक ठे। हाँ, दोस्त है ये। यार, जानता दोस्त और मेहरारू का फर्क है? का? मेहरारू कबो विश्वास दिलावे के जरूरते ना पड़त। हाँ। और दोस्त सारन कबो विश्वास ना करते। काहे बिना? तो ना यार, गए शिवम से जौन अटे गाड़ी मांगे। तो का भवा? कहन तोरे ऊपर विश्वास ना बा, गाड़ी ना देन, मना कह देन, लौटा देन। मतलब तोका ना दी तू? हाँ। तू तो ओका हमेशा दे देत है। ये तो गलती है यार, हम क्यों मना ना कर पाई। जौन सामान मांगत तुरंत दे देत है, लाइके चला जात हो। और का? टीड़ी इस बाटन मन कहत रहन मारी एक मुँह का वहीं फूट जाए। चला ठीक है, कहाँ घूमत है? कुछ घूमत नहीं ना यार, तू इनसे काम रहा ने, गड़िए दे देते, आज नहीं होते जाए के रहा ने। यार भैया, गड़िया तोका हम दे दीत, लेकिन मेहरारू के नाम बा, मेहरारू मैं बिगड़े, उस मांग ले। का यार, दोस्ती के बीच मेहरारू ना लावा करा। यार, उही के नाम दहेज मिली नहीं है गड़िया ना। यार, तू अपने दम पे ना खरीद पाया है। जब बियाह मिल गई तो का जरूरत है खरीदे? ससुरारी के माल ज्यादा यूज करे के चाहिए। अरे यार, चला गाड़िया ना देबे, ऐसे करे ला 5000 रुपया दे दे। का हम पेड़ तोड़ दाई तो का हम? अरे यार, बस ये रही दोस्ती। दोस्ती, दोस्ती होत शरीर से, पैसा कौड़ी गाड़ी से ना है। ये भाई, हम सबके ताई इतना कुछ करे, केउ हमरे ताई कुछ ना है? भाग गया है तुम्हारे, भाग, भाग। अरे यार, गड़िया ना देबे, ना देबे, का मारता? का करे, पैसो मांगता फिर? आज से दोस्ती खत्म हमार तो। हाँ, जा, तोरे के बहुत दोस्त है, लेब हम। हाँ, अब तो तहार समय बनिन गया है ना। चला, आइए पैसा मांगे। सब सारे मतलबी हैं। उ जौन तो नहीं आवा बा, ओका इतना बर्गर खवाई तबो सारे के जौन आटा है। का भा ओए? का भा? कुछ ना यार, जितने दोस्त रहन हमारे सब ना, कहत रहन कि तोहरे ताई जान हाजिर है। आज एक गाड़ी मांग लेहे, जौन आटा केउ देहन ना है। बस यार, यही बिना तू यार इतना गरिया हो जाता है सबका। और कैसे आइए यहाँ खाए बिना तो जौन आटे फोन करते रहन, "भैया कहाँ आवा, चली आज ही खाए आई।" हाँ। हाँ। कहाँ जवैया गड़िया लेके? अरे यार, नेवते जवैया है। नेवता? हाँ। यार, गाड़ी दे दे, चाहे जे तोड़ दे यार तू तो। अरे यार, नाही यार, चला ली थी। हमरे पास गाड़ी है, अगर चाहत हो दे दी। हाँ, चला भैया, तब तो तोसे नीक मनाई किया है। घरे चले के पड़े। हाँ, चला, हम चलते ही। चला। यही खड़ा रहा, लइके आवत है। चला भाई, शुक्र करा के तो आए ने मौके पे कामे। गाड़ी मिल गई, जाब नेवते अब। घर में कहाँ गाड़िया खड़ी करत होइहैं यार ई? ले भैया। ई का बा? अरे यार, गाड़ी या चक्का टूटा है बस। अरे यार, हम दुई चक्का के बात करत रहे, बड़काई जौने बैठ के चलाई जात है, ये गाड़ी के ना यार। तो यार, एकत ना हुआ बताए रहा, कहा गाड़ी क्यों ना देता है, तो हम कह दे देता ही, बस अब चक्का टूटा है, तीन ठे हेराई गया है। जा यार, हम सोचे मिल गया, जाई नेवते। अरे, स्पीड बराबर है, देखत है यार। चुप रहा यार, मारे तो दिमाग खराब कर दिया हमारे सब। अब भाई, ये वाली देब, ओका तो ना देब, नाहीं सोचत हुआ ओका देब। हम वही चक्कर में आए रहे यार। ना है यार, मेहरारू के अंडर में बा, हमरे अंडर में बतावता है। यार, सबके गाड़ी सबके मेहरारू के अंडर में बा। और का? जा, जा भाई, बेकार है सबके। हाँ, जा, हम बेकार है, जाते ना है। यार। भैया रे नमस्कार, आप सबके चैनल पे स्वागत है। आशा करत हई आप सब जहाँ होइहैं एकदम मस्त होइहैं। भैया, आप सबको वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छी लाग हो तो वीडियो को लाइक करिहैं, शेयर करिहैं, जे चैनल पे नए होइहैं चैनल का सब्सक्राइब कर लिहैं। और भैया, जौन कुछ कमी हो वीडियो में, हमका सबका कमेंट के माध्यम से बताइए, ताकि हम सब सुधार कर सकी और फिर मतलब अच्छी वीडियो बना सकी। तो बस ऐसे आप लोग प्यार दुलार बनाए रहें, ऐसे सपोर्ट करते रहें। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए बाय। Bye bye.